चला, कुल अपन मेकअप के सामान कुल धइ लिहे हई। अब बस साड़ी ओड़ी रखे को बढ़िया बढ़िया, कि यस हम इंतजार करत रहे कब शादी निचकाए और कब हम जाई। अब पड़ि गइ हो हमरे सहेली के शादी, हमरे एक्कै सहेलिये बाटे, वो खास कई के। हाँ भौजी, सहेली के शादी है। तू कहाँ जात हो? अरे हम सुनत रहे, जात रहे रस्तवा में, उनकी सहेली के शादी हो। हाँ, हमरे सहेली के शादी हो, हमरे एक्कै सहेली हो और उहू के शादी पड़ी हो, वहीं जात है। काल जाब। माल उल तो होबे करी। छिनरन के काम ही है रहत है, और कुछ तो आवत ना है तोहरे। अरे भौजी, हमहू के लिया चल तू ना। हम कैसे लिया जाई, अपने भैया से पूछ ला। वहीं जाबा लफड़ै करबा, अब एक जगह मरान रहा। अरे मरान रहे तो हमार गलती ना रहा, हमरे दोस्त के गलती रहा, ओकरे खातिर हम मार खाए रहे खाली। बैगन। तब तोहरे दोस्त के गलती रहा? हाँ, लिया चलबू कि ना हमें? हाँ, लिया चलब, लेकिन कपड़ा उपड़ा बढ़िया से पहन लिहा। अरे और अगर कुछ होए ना, तब फिर ओकर जिम्मेदार तू हा, हम त ना लिया जाती, उसे चला साथे कह देत हई। लेकिन एक बात कही? बोला। पटवाइबू ना अपने बगलिया, अपने सहेलिया के मतलब? इकरा जावत हम ना लिया जाब। जा भौजी, तुम्हार भौजी के था बिन हो, बताओ पहले। पटवाइबू ना एको? अरे यार, तू ई का कहत हा? तू हमारी पटाई ले, तार भौजी है। हाँ तो। बड़ा छिनरा आदमी हा तू। का भौजी, पहले कहबू आवा, फिर कहबू कि सोचा तोहरा लाज नाई लागत, हम कह दे, तू कहत हा आवा। चला अच्छा बताई, हम जाती माई से पूछी एक बीरी, अगर माई कह हाँ, देस। सही कहत हा, तू जा अपने माई से पूछा, जल्दी जा, और अगर कह दीन ना तब तैयार हो जा। अगर माई कह देस ना, हाँ। तब चला। हाँ, ठीक हो, लेकिन जा। माल पटवेबू तब। हाँ, जा। माल पटवेबू तब लिया के चलब। 100% लिया के चलब। हाँ, चला, ठीक हो। माल गाड़ी हो, भैंस बड़ू पटा दे। नहीं, हमें माल पटावा, ठीक हो? हाँ, ठीक हो। माल न पटनी तो हम पटा ले। चला, तुम्हें कुकुरिये बिलरिये मिली ही, लड़की एक कौन मिली ही तुम्हें? एक ठे हमरे पतोह बा ना, माजे धोए के त रहबे ना करत, अइसन बनवत का जनी कैसे कि एकदम झौंस के धई देत। सोचत हमें माजे धोए के बटबे ना किहा, जरा भुजा के धई देई, जइये बूढ़ा खूब मेहनत कइके माजई। कहाँ गए माई? माई? ए माई, कहाँ गई? आज तो जाब भौजी के साथे चाहे जौन हो जाए। आज खूब बढ़िया जींस पहिनब, शर्ट पहिनब, चश्मा लगाई, ओकरे बाद खूब लौंडियाबाजी करब आज, खूब लौंडियाबाजी। आज का दिन पता है। माई, माई। कहाँ जानी कवन काम पर जात है, हरदम बोलौते रहत है। अरे हम ही है माई। ए माई, ओ कहा थी ने, भौजी जाती नैहरे नेवता करे, हमहू चला जाई सथवा। रोज नैहर में खड़ी रही है। अरे माई, जाए देती ना, हमहू नेवता करे जात हैं, हमहू नेवता करे जात हैं उन्हीं सथवा। तो उनके सथवा ना जाए का, वो नेवता करे दे जाए दो नहीं। बर्तन जराए जराए धई देइहें, हाथ पिराए लागत है माजत धोवत एकदम। जानत ही ना हमें मजही धोवही कि ना हउए। अरे माई, उ कुल छोड़, उ कुल हमसे ना मतलब, उ कुल ते समझी आपस में करो तो। लेकिन हम भौजी के साथे जाब, चाहे जौन हुई जाई। जाबा लवंडिया बाजी करे? नहीं, लौंडिया बाजी ना करब। अबहीं एक दाँव पकड़ान रहा, इतना मार खाया है, इतना बात सुने के पड़ा हमें। अबे फिर तैयार भा है? नहीं माई, अब की बारी एकदम बहुत सीधा साधा होइ जाब हम। एकदम सीधा साधा रहब और कौनो हरकत नहीं करब, हम कहो। अब के जाने पकड़ा फिर तो? पकड़ाब तो फिर चप्पल से मारी। यहाँ बात जिन करा, अब निकाल चप्पल मारब ना, यहाँ से भाग जा। जाके काम करा ना जाए देबू ना, चलती बाऊ से कहा। पानी ना आवे खाओ हौदी में। बाऊ से कह तब जा हम, लेकिन जाब। चला तोहाँ जब आए तो चला, चला जवन काम बताए है ना करबा, चला। ओनहु सहेली के शादी में तैयार भइन, और केहू कतौ सहेली के शादी में तैयार होत है? ओनहु के जब आइब तो वहू के जब आइब, चलत जा। जवन मेहरारू हो, एक लोटा पानी मांगे हम कि हम चला जाई, लेकिन काऊ बताई, एक पनिये आने में 1 घंटा लागत है। का रे, मर गई का? वही नाई तोहरा सुनाता। जल्दी लेके आओ, हम निकली। सरवा, यही गर्मी में हमारा जिंदगी सरवा खराब है, हुए काम। कहाँ तू जात हो झोला लेके? जात है तोहरे ननियौरे, कुछ हाल चाल होई त कह के जाई, कहे आई। तू का हरदमई उल्टा पुल्टा बोलत है? हरदमई कब पानी मांगे है तबही पूछे आवत ही हालचाल। पानी गए नी इनारा प काढ़े, अब घर में पानी ना ने। हाँ, घरे में देखा पानी सुखाई गई, नरवा में ना सुखाई गई होई। तोहार सबके तो एक लोटा पानी सरवा मांगब बेकार हो। अच्छा, दिन पहले वैसे सुना, गुस्सा जिन, एक बात कही। का? कुछ पैसा वैसे दे दे। पैसे दे दे? का मतलब हो? शादी में जाए के हो सहेली के यहाँ, तू न जाए देबा का? आ ये सरवा फिर शादी। एक काम करा, शादी के तो छूट हो, लेकिन भाई पैसा वैसा हमरे पास ना हो, तो वहीं जाए को जा, हम चली कामे पे, पानी मांगे हैं तो पनियो ना आई है, हम जाते ही कामे पे, तो वहीं जाए को जाओ ही माई बाबू से पूछ के जाओ, हम ना जाए। केहू न जाए देबा तू, वैसे हम बाबू से पूछ के जाबे। चल तही पूछब। है जवन हो जाए, आज जाके का बाबू? कहाँ घूमत है रे? दा हम पीट दें। हाँ, चल पीट, पीट, सही टाइम पे आई गए। बाबू, पीट। कहा थी ना? हाँ, बोल। भौजी जात रही न नेवता करे अपने नैहरे। हाँ। हमहू चल जी सथवा। तई का करे जाबे रे? पूरा पीट के तब चला जात। आय? हाँ। पीटे के तो वैसो भी तई के हव, और जाए के ना हव, समझे? का करे तई जाबे रे? आय? ए बाबू, जाए देता ना। जाए देबे, तरऊ नहीं ते जइहे उहाँ लवंडिया बाजी करे। कायदे से गेहूं नहीं पीटा। बाबू, लौंडिया बाजी ना करब, चाहे जवन हो जाए। हाँ, चाहे जवन हो जाए, एक जगह भाई पिटाई के आया है, चाहे जवन हो जाए, कायदे से पीटा, कतौ जाए होए के नाम जिन ले। मोर बाबू जाए देता ना। एक दाई कह दे हमसे बकवास जिन कर, एक तो वैसो गर्मी लागत हो गई। भौजी से हम कहे, भौजी कहिन चला ठीक हो जा, बाबू बतिया ले, हम लेके जा। भौजी तोर मालिक है रे, हैं? कतौ जाए हो के ना हो, कायदे से पीट। हम जाब, हम जाब, हम जाब। ज्यादा बोलबा सरऊ ने, लतियावे लागब। काम कायदे से करा नहीं ते, बताई देत है। नहीं बाबू, हम जाब, हमने। कह दे ज्यादा नौटंकी ना, कायदे से पीट नहीं ते वहाँ लबेदा देखत है तो ही पीटे लागब यही गिराए के, समझे? अरे भौजी आई गई। हाँ? हे बाबू। अच्छा, हे एक है ना, एक बात कहा, कहा। अरे दुई ठे कहा, एक का? बताए न बाबू। हाँ। ऊ ना हमरे नैहरवा ना, हाँ। एक मतलब हमार एकलौती सहेली हौ। अरे तोहार एकलौती होय चाहे चार ठे होय, तू बोला का करे इतना घुमाए रही हौ? बोल दे। हाँ, हाँ, बोला, बोला। ओकर शादी पड़ गई हौ और हमें जाए के हो बाबू, प्लीज बाबू जाए दे। अरे तो तू है के रोके हो, तू जा ना, टेंशन का हो गई? ए बाबू। हाँ, हाँ? तो कुछ पैसा वैसा दे बाबू, उनसे मांगे हो, हमें ना देहन पैसा। तुम्हें कुल चीज बताए है कि जब पैसा वैसा जरूरत रहे, एक काम करा, आरे में हम वही 500 रुपया रखे है ना, बस। जाए के ले ले और तू जा। हमहू जा, हमहू जा, हमहू जा, हमहू जा, 500 आजकल कहाँ जना? एक काम करा, 500 रुपया वही हमरे उजर के कुर्तवा में हो ले लू ना। हमहू कभो देहे रहा। तो तई कवन तई अपने सहेली के शादी कहाँ जात तू है? भेजत है? अरे, ई जात अपने सहेली के शादी में तनी घूमे टहरे तो बियाह वही बाटे। कुल मना बढ़ाई के रखे है। इनके सहेली के बहिनिया हमहू बुलाए, हमहू जाब चाहे जौन हो जाए। सरऊ ज्यादा बोला जिन करा करा, समझा? अरे जाए दे, एकर सहेली इतना प्यार से बुलाए है, एक तो एकर एकलौती सहेली हो गई, चली जाए तो बिहाने फिर परसों चली आए। हाँ? नतवा के नतवा ना जोड़े के हो गई। हम ना जाब त हम केहू काम कर। अच्छा बाबू, पूछा इनके सहेली ना रही इनका? अरे ई बुढ़िया का सहेली रही है, ई तो इतनी झगड़ाऊ अपने जमाने में रही, का एकर सहेली हमरे तो इतना सहेली है ना, हाँ। देखते रहबे अखियो न ठहरे। हाँ भाई। अखियो न ठहरे। भाई, हमहू जाब। अरे बियाहे के दिन दही गुड़े पे एक्कौ देखाबे न करी, कुछ झूठा रुमालो लेके और कहाँ सहेली है? सबकर शादी बियाह होई के सब अपने अपने घरे चला गए, हमहू अपने घरे चली जात, कहाँ से देखाई है? अरे तो दही गुड़वा पे सहेली ऐसे रहती तो बुलाए हो तू ना? हैं? तो अपने अपने घरे चली गए तो कहाँ से देखाई कौनो सहेली ना रही, उ कुल फालतू सहेली रही तो का देखाई ही? अच्छा, तै जो, ए, तै जो अपन काम कर, एक के जाए दे। ना, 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 ना। हे बाबू। हम आपन काम ना करब। हाँ। तब बुढ़ाई बेर ये मुंगरी चलावा, अब हमहू कुछ ना छुअब। हाँ, चल जो, जिन छू, चल हाँ, जो, अब जो। आपन देख लिया, हाँ, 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 देख लेते, जो, जो, बाबू, जो। हमें कुल पीट लेबे ना, तू हाँ? रह दिए पीट। अरे, तू का करे अपने नरम कलाई के जोर देबू, हम खुदे है ना, तू जा नेवता कह के आवा, ठीक ना, एकदम बढ़िया से। और एक ई बात बताओ, तोहर माई का हाल चाल हवे, तोहरे माई की? रुका रहा, अब्बे बतावत है ही तो। हाँ, चलती माई से बताई अब यहाँ है? तब बियाह ए बाबू। तब जा, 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 तू ए जा। बाबू, तू का बतियावत है? वहाँ चलती माई से मुँह बताई थे। उठ, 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 पहले यहाँ से। कहते उठ, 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 माई उठ, हम ते उठ, तुरंत, तुरंत, उठ, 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 उठ। हम जाब। नहीं, हम जाब। जाए ना होते, उठ, ते उठ, पहले उठ जो, भाई बांध दे चाहे, जो, जो उठ। तब जाए बाबू। हाँ, अपने माई के लियाई के अइबू ने? हाँ, माई आए। अरे तब जा तू, अब हाँ जा। और कहा थी ना? पैसवा कितना देबा, बताई दा। कुर्तवा में रखे है 500 रुपया और 500 अथुआ में, अरे अरवा में, जाए के लेके जा 1000 रुपये ना। नहीं, 2000। 2000 के थक लागे? 500 माई भी मिठाई ले जावे। अच्छा, हाँ, सही कहा था। अम्मा तो पाँचों पैसा कभौ ना देखान रहा। 500 से 1000 आइ गया, 1000 से 2000 आइ गया। अब उहै बितई है। अरे, तो जो फालतू है, पता नहीं हम तो जाबे करब। बकवास। कह दे कि ना, बियाह में से न बिन गुलाब जामुन ले आई। हाँ, पतोहिया तई के बिना गुलाब जामुन लिया है, उजरका वाला लिया आऊ ना। नहीं, हम छेना। नहीं, हाँ, नहीं करिया हो जाए। हमें खाए के रहे, बाजार भाग के ना चला गए, हम खाए लेबे। बाजार कतो भागत का रे, हाँ। दौड़त है। बाजार कतो ना भाग गए। अब तई जो एकर बोली बदली जात, तई जो आराम कर, जो, जो, जो घाम लगे। हम तहार नजरिया देखत है ना, तहार नजरिया बदली जात। अपने माई लिया। जो तई जो, जो फोन आई है। उहे कहत है ना। अरे तई जाती है, फोन आई है हमार। अब उहे बिताए, ओकर माई उहे बितई है। हाँ, हाँ, तई जो, तोर जानत है झगड़ा करे अब हमें चिल्लावे जिनकी। हाँ, तई के ना चिल्ला।